भैया नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आपके भाई अमित यादव कॉमेडी। ते हमार जौन फेसबुक है, वही रहा अमित यादव कॉमेडी वाला जौन पेज रहा, वो फिर दोबारा आई ना है भैया, नया पेज बनाए अमित यादव। वो फिर आपन सपोर्ट देखा, देखा आशीष भाई आई हैं सुबह सुबह हमसे थोड़ा मस्ती करता ही। बहुत मजा आया भाई अमित भाई से मिलके, और हम लोग यहाँ खूब एंजॉय कर रहे हैं। अभी मैं बाहर दतवन कर रहा था तो अमित भाई कॉल किए, बोले कि आ जाओ यहाँ थोड़ा सा व्लॉग व्लॉग बन जाए एक और और लोगों को थोड़ा सा एंटरटेनमेंट करे। तो बस आप लोग के एंटरटेनमेंट के लिए बस ये सब हो रहा है बस। हाँ, आप लोगों के टाइम पास के लिए ये सब हो रहा है। और आप लोग कमेंट में बताइए हमारा वीडियो कैसा लगता है और शेयर भी करिएगा, आप लोग शेयर नहीं कर रहे हैं। ये देखिए दोस्तों, एक गांव का अंग्रेजी में हो गया गांव का यार, हिंदी में बोला। हिंदी में बोला थोड़ा अपने गांव भाषा में। भैया देखा, एक गांव टूथब्रश है, जौन एक लड़कवा बेचत रहा जतुइन वाला मड़ियाहू से अपने फेमस हुआ है एक लड़किया। आकाश यादव फेमस भइल बाड़े। उनकर ई दतुअन के प्रचार बहुत देशों विदेशों तक रहल। तो दतुअन देसी दतुअन बा यार, मजा आ गया देखा करे के बाद। अब भाई अपने हमरे ही जिला के मड़ियाहू के आकाश भाई, आकाश यादव फेमस भाई ना, जवन दतुइन से वायरल है ना, उनका प्रेम के कहानी रही कुछ ऐसे ही इस तरह रही। Indian toothbrush only 100 rupees। तो भैया आप सब लेकिन यार, हम सब अवधी भाषा के अपने आगे बढ़ावे चाहते हैं, अवधी भाषा में कॉमेडी बनवत है, ओकर सपोर्ट करा। आप सब देखत है अश्लीलता के ज्यादा सपोर्ट करता है। भैया अश्लीलता के जिन सपोर्ट करा और अपने अवधी भाषा सपोर्ट करा, ताकि अवधी भाषा एक चरण पे एकदम सीमा पर आए। आप सब अश्लीलता के ज्यादा सपोर्ट करता, अवधी भाषा के सपोर्ट नहीं करता। वीडियो शेयर करा यार। काश आप इंडियन टूथब्रश बाटा ई 10 रुपये के इंडियन वाले भी दू प्रयागराज में, और बाकी only for 100 rupees Indian toothbrush। तो भैया जौन भाई एक नया नया गाना एकदम खूब वायरल होत रागनी विश्वकर्मा के दीदी एक देवरा वाला, हमार आशीष भाई एक गाना ऊपर लिखे हैं। बहुत ही तगड़ा गाना बा। बहुत तगड़ा गाना बा। राइटर हुए हैं, डायरेक्टर हुए हैं मुंबई में भैया, प्रोड्यूसर जौन होत हैं वो हैं, और ये गाना लिखे हैं तगड़ा, वो हमसे लॉन्च करब अपने मुँह सीधे, मतलब कौनो में डीजे धुन रिमिक्स विमिक्स कुछ न रहे, सीधे रियल। ओकर म्यूजिक हम देबै। हाँ, सीधे रियल। आवे वाले समय में हो सके त और अच्छा अच्छा गाना आए आप सबके बीच, और अमित भाई गौबो करही। सीधे रियल एकदम गाना आप सब बीच में आए, और एक ही थोड़ा फनी गाना हाइड्रोसील वाला बा, उहो हुआ है आप सबके। बहुत मजा आया गाना सुने में। गाना सुने तो फिर रील बनाए, शेयर किए। देखा भाई, इतना तगड़ा बनाए ना अमित भाई के, चाहे जैसे पे गावे पड़े। पहले बार हमार गाना है, चाहे खराब रहे चाहे सही रहे, आप सब सपोर्ट करें, शेयर करें, कहे से कि आप सब हमार भाई है। कुछ दिन इंतजार करी जा लोग, बहुत जल्दी अमित भाई मुंबई आई और उ गाना के तैयारी होखी और आप सबके बीच गाना चाहे जैसे रहे चाहे जैसे ना आए, ओका आप सब सपोर्ट करें, शेयर करें, खराब रहे तब शेयर करें, काहे कि हम आप सब छोट भाई आई और आप सब फर्ज बनत हमार सपोर्ट करें। जहाँ तक रहे कि खराब रच्चन होई।